यार, हमका लागत है कि अबकी इतना बरसी जाए, इतना बरसी जाए कि ससुर बहिने जाए गउने हो। हाँ, लागत तो हमहू का है कि बहुत तेज जौन है बारिश होए। वाह देखा, वाह, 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 वाह देखा, बादर चमकत है, वाह, वाह। हाँ, बरसे तो बहुत भैया। न? तबकी साल की तरह जब एक दाईं बूड़ा चढ़ा रहा, ई सड़किया के बरोबर बरोबर। अरे यार, अगले दइया तो जौन जानता है, ओकरे छता की पनिया बहत रहा। अबकी लागत ऊपरा से। अबकी लागत आज फिरो वही तरह हो। पानी निकले के नावे नहीं लेता। का करबे, ऐसे दिनों रात बरसते रहे तो कैसे काम चले? यार, तैक एक मिनट तई होल्ड रह जा, तैक फोन आवता है। ठीक है, ठीक है, बात कर। हाँ, एक थोड़ी के, तू बतला ली, डील कर ली। नहीं, नहीं, बात कर। नया कस्टमर है ना। ठीक, ठीक है, हाँ, बात कर। हेलो, हाँ, हाँ, कहाँ बाटू तू? कहाँ? तो सचिन के, हाँ, नहीं, सचिन के घर के पिछुआ आवा ना हुई। पापा हैं? नहीं, नहीं, हमरे बगली केहू नहीं है, हम एकदम अकेले ही। और तू सुना पहले हमार बात सुना। केहू नहीं सुनता है, कहाँ केकर आवाज आवत बा? अरे केहू नमा, हम सड़की बैठा है ना, तो सड़किया की आवत जात वाली मनइये बोलत है ना, तो नहीं के आवाजिया जात बा। और सुना, अरे हम सबेरे से बिना खाए पिए हैरान हई यार, तू पता नहीं कहाँ बाटू, हम लखत ही हुई तोका। आवा तो सचिन के घरे के जौन पिछवारी की गली है, वही गली की जो और ऐसे पकड़ के चली अउबू 500-600 मीटर, तो देखबू अभिषेक के घर है। और अभिषेक के घर के पिछुआ की जौन गलिया जात बाटे ना, हाँ, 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 तो वहीं कैसे आवा। ऐसे थोड़ी ना मिलोगे। हाँ, नहीं, मतलब जैसे पहली बार आओगे मिलने तो फिर कुछ गिफ्ट वगैरह लेके आना पड़ेगा ना। हाँ, नहीं, छोटा मोटा गिफ्ट मत लाना। छोटा मोटा है क्या? छोटा मोटा थोड़ी ना, अच्छा गिफ्ट लाना, ताकि, हाँ, हाँ, याद रहे ना हमेशा के लिए, ताकि जब मैं देखूँ तो समझ में आए कि हाँ, वो दिए थे मुझे, अनूप जी दिए थे, ताकि प्यार आपके लिए बहुत ही बढ़ता रहे ना। हाँ, ठीक है, ठीक है, आज आ जाऊँगी मैं मिलने। शाम को क्या, दोपहर में अभी कहो तो अभी आ जाती हूँ, उसमें क्या दिक्कत है? चुप रहो बे, तू तो। हाँ, अरे नहीं, वो मेरी भाभी का लड़का है, छोटा सा है, तो वही बार बार झांक रहा है, बोल रहा है, "बुआ किससे बात कर रही हो?" अरे सुनाई दे। हाँ, वो बच्चा है, अभी 2 साल का है। हाँ, हाँ, ठीक। ज्यादा झूठ ना बोले, हम 2 साल के ही। जो प्रियम का घर है, हाँ, हाँ, प्रियम के घर से जो बगल में एक पीपल का पेड़ है, वहीं पे तुम्हारा वेट कर रही हूँ मैं, ठीक है? आओ फटाफट, जल्दी से आओ, नहीं तो भाई दोपहर हो जाएगा, तो फिर मम्मी पापा को खाना भी देना होगा ना। हाँ, ठीक है, जल्दी आओ, लेकिन मैं वहीं पे वेट कर रही हूँ तुम्हारा। हाँ, ठीक है, ओके, बाय। अबही जौन है, ये ज्यादा दूरी के ना वही, इनके घरा ज्यादा दूरी नहीं बा। यही बिना हमका सुने नहीं देत रहे। अरे तो सुना तो पहले बतिया। सुनाओ। ये अबही आई हैं, ठीक है? हाँ। तो जौन सामान लेके आई हैं, गिफ्ट उफ्ट, हमका दे। तू ले ले, ठीक है? चला। हाँ। तू ले ले, कौनो बात नहीं ना, हम रिचार्ज कराई थी। हाँ। हमका वो इतना ठीक है। हाँ। गिफ्टवा तू ले ले। हाँ। और अगली दाईं मिले आई हैं। हाँ, फिर हम ले लेब। बस है। फिर तू ना लेबे, फिर हम लेबे, हर दिन तू ही लेत रहबे, मेहनत करी हम लेबे तू। छोट ना है। छोट है तो का करबे, हमरे खोपड़ी बैठी टट्टी करबे। अच्छा। सुना हमार बात पहले। सुन ले। एक दाईं तू ले ले, एक दाईं हम ले ले। और लेकिन ये है चीज के खुलासा कबो ना होए, ठीक है? केहू को मालूम ना चले ये चीज। गदेला कबो झूठ नहीं बोलते हैं। हाँ, गदेला तू हवा है। हाँ। ठीक है, और चली जाना, नहीं तो वो है बकलंडा आधा। हाँ। वो वहीं गुल्ल से आ जाए। कहाँ ही बड़ा सज धज के तैयार होइ के जात हा तू? जात ही कहाँ? हाँ, वह तो पूछत है। यहीं जात ही, कुछ काम है? नहीं, हम भी आए चला। तू चलबे कहाँ? अउ का, अब अकेलवा का करब बैठ के, सोचत ही सथवा चलब हमहू। तो का यार, लिया चलब, मुला एक बात कुछ बताया जी। अरे, कौन ऐसी बात है जौन हमका बतावे लायक नहीं बा? ठीक लागत है कि नहीं, पहले बताओ। एकदम बहुत अच्छा लागत है, परफ्यूम वरफ्यूम मारे है बहुत। अरे, तो एकदम सेट है ना, नहीं समझा? सुना। हाँ। पहले। जाते हैं कि एक मुलाकात किया है जने से। हाँ। एक जने से। लड़का से? अरे, मुलाकात से मुलाकात, अच्छा, मुलाकात। चाहे लड़का हो, चाहे लड़की हो। तो ये परफ्यूम वरफ्यूम मार के बड़ा सज यार। चश्मा लगा ले यार। तोका बतवाइन के परे। नहीं, ओका बतावा ना, हमहू चला। सुना पहले। एक जनी भौजी हैं तोरे, भौजिन जाना उनका, तो नहीं बुलावत ही हैं। चल, इनको आ रही है, चल। ये आ गई? आओ का? यार, कपड़ा पहन ली का? नहीं, कोनो बात नहीं बा। चली, उनके करके आओ, कहे, अरे राम हो, देखत है कितना बरसात बा। एकदम चाहता बोर होइगा है ये। हाँ, एकदम चाहता लिमिट होई गवा। देखे तो यार, गिफ्ट हक बात यह नहीं तो हम आई तो इतना आ जाए। गोड़वा एकदम चिकिर चिकिर करता है। चिकिर चिकिर करता है। और गिफ्ट लेके रहा, यही से हम आए के नहीं तो जाना, देखे जौन बारिश होत बा। हाँ, ये तो बात सही कहा। हाँ, चाहता में। हाँ। अब कहाँ लुकावा जाए यार, कतौ लुकाए के परे जानता है। हाँ, ये तो हाँ। तोरे हम फोन से आए अरे गए। यार, का बताई यार। आवा ही सुना। हाँ। आवा वही से लुकाए जावा जाए। ठीक है? हाँ, आवा। बंद कर दे यार, गेटवा बंद कर दे यार। हाँ, बंद कर दिया, आवा। एक तो ये ससुर चाहता में नरक हो गया। बचवा के चला। आज तो मलाई मिलबे करे। मलाई मिले? हाँ। मलैया हमहू खवाया। देख। नहीं, ऐसे ना, बारिश में भीगत आए तो मलाई अकेले खाना तुम का कहे आया? ना, तुम बुलाओ मेरे का। हमहू मलाई खा। इहे बात तो तू गदेल है, जो ना है, जो तुका देख ले मलाई ना, हम सारा खेलवे बिगाड़ दे। चला। यही बरे हम तोका ले नहीं आवत रहे। नहीं तो का करी, भीगत आए तो कम से कम अब भीगत आया। तो यहाँ अकेले खा पहले लेता। तू अबे गदेल है, पहले अबे सीखा। अब गदेल है का हुआ, हम धीरे धीरे खाई। अबे सीखा पहले। हाँ, तो का सीखा, पहले तो कैसे खावे? सीखा, वही में सीखा। पहले चुप रहा, पहले सुना। हाँ। तू, तोका हम मलाई मिल लेबे ना, हाँ, तब तोका मलाई खियाओ, हाँ, पक्का। हाँ, ठीक है। लेकिन सुना, तू चला जा जो ना है, वही उठा ला, बैठ जा। हे भगवान, ये बरसात। का भवा? यार, ओकर फोनवा नहीं मिलता है, ना रीचेबल बतावता है यार। लगता है चूतिया बनाइन का। नहीं। हाँ। एका तो हम मान ही नहीं सके। काहे? ब्रह्मो आज हमरे सोना यस नहीं है। फिर? अरे यार, वो दिल जो है ना, वो दिल का प्यार है, वो तुम अभी बच्चे हो। बारिश वारिश होत है, पता लागो, अबे न करे, फोन स्विच ऑफ कर ले हो, फिर से तू लगा। अबे गदेल है, अबे तोका जानकारी नहीं है, नेटवर्क न होए। हाँ, वो यही है, चाहे पानी परे तो, चाहे पाथर परे तो, वो यही है। तो देख हम ले, जानी फोनवा थी। कइ ले, फिर हम बैठत हई। हमका लागत है, ओमा नेटवर्क न होए फोनवा में, सोना काहे, तोहरे मोबाइल में नेटवर्क, हमके मोबाइल में नेटवर्क है ना होए? चुप रहते हैं, हम मनसेधू हई। अच्छा। हमार फोन बड़ा के है, देखत नहीं आया? या, हाँ, या, बड़ा के कितना तो बड़ा बा? है, वो तो देखत है। उनका यह इतना बड़ा रहा, इतना बड़ा फोन बा। इतने बड़े वाले में नेटवर्क ना रहे। तू समझते नहीं बेटवा, कोनो बात। सकत है भाई, छोट होए, मान ले इतनी बड़ी हाथ में नहीं। जौन चीज जितनी बड़ी रहे, उतनी तेज तू पकड़े, कवर करे, तो उ हमका लगता है कि ओका फोन दे का है। बड़ा बाटे, ओके छोट है तो। ओका फोनवा आपकी एका वो सोचत ही दे दी, तो हम अपने सोना से जब मिलाउब, तब फोनवा से बतिया होए। हाँ, ठीक है। तू होई जा, बैठ जा, तो हम बताई। तू जा, हाँ, होई जा। सोना कहाँ बाटू? तोहार फोन नहीं मिलत बा यार। अब यहीं बैठ जाई, हम कहाँ जाई अब हम? गए, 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 गए घंटी, गए घंटी। गए घंटी, गए घंटी, गए घंटी। अब फोन उठे। का जानी कौन लड़की आके हम कहत बा कि जिस नंबर पे आप मिला रहे हो, नंबर वो कॉल स्वीकार नहीं कर रही हैं। अरे यार, ओकर फोन आवत है। उठा ले, उठा ले, उठा ले, उठा, उठा, उठा। अरे, कैसे उठा ली? वो दरहिन तो खड़ा बा, वो उठाई। अरे, उठा, उठा। आवाजिया जाए, लाओ साइलेंट कर दी। अरे, स्विच ऑफ करे, स्विच ऑफ। सही कहा बा, स्विच ऑफ। स्विच ऑफ करे। बस, स्विच ऑफ। स्विच ऑफ, ठीक है। कमवा कैसे बन गया? कमवा यार, ओकरे हथवा में देखे थे, कुछ हवे नहीं बा, खाली हाथ से आई के बा। प्यार वार करबे नहीं करत ओसे। हमहू लगत है यार, खाली हाथे ना कोनो गिफ्ट ना सिफ्ट। हाँ, वो पैसों, तू तो पैसों बचिए कर रहे हैं। अरे यार, वो जब गिफ्ट नहीं लाए बा, देखा था कैसे पैंट में बेल्ट लगाए बा, ना कुछ लगाए बा, कैसे? लेकिन ये पैंटो मोड़े है। हाँ, का किन जाए यार, अब बतावा। रिचार्ज करावत ना। अरे रिचार्ज बतिया दूसर बा यार, 20 रुपया, 50 रुपया जियो में तो कराए, 6 महीना तो ऐसे चल चलात रहा था। ये है, ये है। अब का जानता है। और गिफ्ट वाली बात, यहाँ 1000, 2000, 2500 की गिफ्ट आवत है, ठीक? हाँ, ये बात। लागत है ओकरे नियत में हमका है खोट। आवा ओसे कहा जाए, कोनो तरकीब लगावा जाए, जानता है? हाँ। आओ, चलिए उठा। उठी? अरे माई रे, गंगा मैया। कसो भैया? हाँ भाई। हियाँ कैसे? अरे, अरे। आराम से आओ भाई। कोनो शिकार उकार से आया है का? हाँ यार भैया, शिकार से, शिकार से का, कौन, तू सब कैसे हियाँ टहरत है? यार, एक ही बुलाए रही यार, बताओ ना, बताई। का? बता दे। बता दी। बता दे, इनहू आए हैं। हाँ। हमहू सब आए हैं। अरे, अपने समझा, का कोनो हुआ है, ये सब अपने हैं। बता दे। ना, एक लड़की बुलाए रही हमका। तोका बुलाए रही? मिले बिना कही कि यार, पिपरो, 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 पिपरो बैठी रहा। और मैं देखा ही तो तू आया, और क्यों हबे नहीं बा। दिखाते नहीं रहे। और क्यों हबे नहीं, वो कब से हम बैठा ही नहीं। पेड़वा के नीचे तो मुझे दिखा नहीं है यार। हाँ यार। हाँ? हाँ। तो? तो और तू अगर आया? हमहू यार, आज तो वही एक जने से मिलाइन। मिले? हाँ यार, लेकिन हाँ। तू कैसे मिले आया? अरे, एक लड़की बुलाए रही, कही कि आवा नहीं, तो निकला। अरे यार, हाँ, मिले के तो हमहू आए। हम लिया कि नहीं पाइयो के लिए कुछ। मान ला बड़ा गिफ्ट लेके आए हुए। हाँ। अरे यार, हमका लागत है यार, हमका उल्लू बनाई दी का? मोबाइलियो स्विच ऑफ बा। मोबाइलियो तो यार, हमरे नंबरवा वाले देखी, नंबरवा देखी। मोबाइलियो तो यार, हो स्विच ऑफ बा। ये तो बटे अरे, 76, 76। इहे नंबरवा तो है यार, दोनों से हम बतलाई थे। अब हम फोनवा, अब वही ना? हाँ, वही लगा। राम दे। राम दे। माइक माच। माइक माच, वही नहीं आ रहा है। लागत है भाग गया हुआ है लड़की यार, तोहू फंसाए बा, हमहू फंसाए बा। हाँ, लड़कियन के कबो भरोसा जिन करे, ये डबल गेम खेलत नहीं जान ले। दूसरे से बात करी है, तू तू बतलाई है। रिचार्ज वार्ज करवावत रही? रिचार्ज उचार्ज तो हम करवावत रहे यार, वो। हमहू करवावत रहे, कान पकड़त रहे। हाँ। आज बात तो लड़की लड़की चक्कर में ये महाराज सामने कान पकड़ उठा बैठा पहले तू। कान पकड़ तू उठा बैठा। कान पकड़, कान पकड़ उठा बैठा पहले। एक, हाँ। चार, सात। 11, 18, हाँ। 25 बार देखा। बस। हाँ, हो गया। तो यार अब का करी यार हम? अब यार चला घरे, जानता है। हाँ। हाँ। चली? चला। कान पकड़ उठा बैठा। यार बहुत दिल टूट गया। हाँ यार, सही कहने तो बहुत तगड़ा फंसी था। वही तो। अब गाँव भरे में होता है बेइज्जती कि फलाना के लड़कवा लड़की बन के बतलात रहा फलानवा से। हाँ, रिचार्ज करवाओ तो। आओ यार, जान ले नाक बच गए। अब आज के बाद ये सब कर्म करे के नहीं बा, जानत रहे। देखे नहीं, 50 दिन उठा बैठी करे। हाँ। तो? आओ, चलिए, जानता है, चलो, आओ।